जीवन में हम कर्म करके अरे गुरु, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। और महाराज कहाँ है? मुड़ जाता है। अरे भाई, जाते ही जो ना आशीष की ये भागवत कथा होत बा। अच्छा, अच्छा। वही जाते ही सुने, बड़ा विद्वान पंडित आई यहाँ यार। तो गुरु बतावा, तोहार आशीष सिंह के 36 आंकड़ा है, खादो दान नाहीं ने यार। देखा भाई, ई दुश्मनी ऐसा वैसे रहे, ऐसी ना मतलब बा, खाद दान न रहा न रहे, ऊ अपनी जगह है, लेकिन बड़ा दिव्य जो है अमृत बासत बा भागवत कथा, मुँह जाते ही भाई सुने, और ओकर जो ना पुण्य प्रताप थोड़ा लेबै। ठीक है गुरु। लेकिन यार, तू कहाँ मुड़ जाता है? जाते ही गुरु, यही चौराहों पे कोई गुटखा उटखा खा जाता है। हाँ, जा, ये तो करबे ही करबा। ई ना तोहरे पड़ोसी भागवत कथा होत बा, ज्ञान लई ले, वहीं जाके चार ठे लौंडा लगे, वहीं जाके गुटखा खाए थुकबे, वहीं राजनीति पेलबे। ई तोहरे समझ ना आवे, भागवत कथा सुन ले रख के तोहरे ज्ञान ऊपर वाले कृपा। जा, जा भाई, जा, जा, तोहार कल्याण होए, प्रभु से ये मानब, लेकिन हमका ना लगत बा जन्म में तोहार कल्याण होई पाए। जा, जा, उहे करबे, सुख हो।